चलत ही जौन आटे हाथ धोए ली, तो पंडित के लगे जौन आटे फोन कइ दी, देखी आवत हैं, और देर होती है। जल्दी हाथ धोए ली, अब चलत ही पंडित के लगे फोन कइ दे। हेलो। हेलो। हाँ पंडित, आवत ना है अबे? आवत है, अबे कतो कथा सुनावत रहे, जनती है नवरात्र चलता है, आवत है। हाँ पंडित, नवरातम चलता है, ई बरे त हमहू कथवा सुने का है, काहे कि टाइम से चला अउत्या ना, हमरे जौन आ सब कतो जवइया हाँ दर्शने। आवत है, आवत है, का करी, जनती नहीं, यहाँ नवरात्रम चलता है, 72 जगह दौड़ दौड़ जाए, बस सुबह उठा, ये पानी ना पी। अच्छा चला ठीक है पंडित, आवा, हम पूरा व्यवस्था कराए दीन ही, जानता है पूजा के, बस खाली आपे के इंतजार है बस। ठीक, ठीक, तू करा, वो करा बच्चे, हम आवत है, अच्छा, करा, करा, जल्दी आवत है। ठीक है पंडित, जितना जल्दी हो सके उतना जल्दी आप आवें, पूरी तैयारी हो चुकी है, बस आपे के इंतजार है बस। आइए, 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 आइए। ठीक है पंडित, रखत है यहाँ, जल्दी आवा। अरे फुलवा उलवा बच्ची लै ली हो? फुलवा? हाँ, फुलवा, छतवा, गइया गोबरवा, गौरियो, सब बनवा ली हो? अरे सब तैयार है पंडित, जौन आटे गौर, फूल, और केला, कलसा, फूल, पान जितना लागत है पंडित, पूजा में सारी व्यवस्था हम करी। दक्षिणा के ताई थोड़ा पैसो खुल्ला उल्ला करा ली हो। अच्छा, अच्छा। ठीक, आवत है। ठीक है पंडित, हम सब चीज के व्यवस्था करे ही, बस आप आवें बस। अरे दुलहिन, चलत ही, लाव सीधा उधा देबू, दक्षिणा तो देबू के चाही। हाँ बाबा। लावा दे, चली, बहुत जनती नहीं, यहाँ नवरात्रम चलता है, बहुत सारा काम है। और सीधा लेबे कि? सीधा उधा ना, आजकल नगद जमाना है, नगद दे, चली, जानता है, आपन सब सामान वामान सब थैले ही हो, हाँ, बस सब है, लाओ। चले बाबा। ई का हो? अरे, 10 रुपया आटा। अरे, आजकल ई सब ना चलत है, का समझत है? जमीन ये सब जमीन तो लिखा अरे, इतना लंबा काम करती है, बतावा, 20-20 लाख काम करती है, 10 रुपया दे के हमका बगदावत गया। अरे बाबा, बहुत है। अरे, इतना नहीं, और दे, 100-50 दे दो। अच्छा, ले, खुश है? चला, जौने मिल जात है, चला, खुश रहा। आशीर्वाद दे के लिखा ले। खुश रहा, तो हाँ, जमीन लिख उठे, तो भगवान जानता और लिखावा, हमका रोज बड़ा रोज आई। चली भैया, तो चलत ही है। चलो। दूसर दुआर देखे के बाद पहुँची जल्दी। लागत ये दुआर तो बाटे हमका लागत है। अरे राम हो, एक तो, अरे। देखा पंडित आ गया। अरे, अरे, अब का करी? ठीक है। अरे, खुश, खुश रहा, खुश रहा। अरे, का करी मुन्नी, बहुत काम है। अरे, 72 देखा, देखा, जगह जाए के बा। भूख पियास लागा है, बिना कथा सुने कैसे पानी पिए? हाँ, हाँ, सब तैयार तो करे हैं। खटिया बिछाए ही। हाँ। सब व्यवस्था जौन आटा होइ गया है। हाँ। थैलवा पर। लावा भाई, लावा मुन्नी। हाँ। चलो उतार लाओ इसे। अच्छा, लाओ। अरे राम हो, अरे राधे राधे। कैसे आप थैला वाला पंडित जी भुलाई अरे का करी बताओ, तो सुबेरे से उठा ही। देखत ही, सीधा पिसान सब रखे ही। देखा तू व्यवस्था, कोनो कमी तो ना है ना व्यवस्था में? हाँ, सब बा। सब बा? हाँ, दक्षिणे उक्षिणे ना चढ़ाया। आया ना तो का पहला दक्षिणे ना दे दी। कुछ देखा, गौरी गणेश के बस जब लगाई दे तो कुछ चढ़ाई दे के चाही। हमरे खियाँ तरह ना है ना। नाही, अब जमाना बदल गया है कुछ। अच्छा, अब आजकल पंडित ना आया रहते, अच्छा, तो का, चढ़ जाए। मतलब कि सब तैयारी होइ गया है ना? हाँ, सब तैयारी कर दी नहीं पंडित, हाँ। बस आप प्रेम से बैठे, हम बस पानी लेके आए के थार में तहार गोड़ धोइ देई, तो चौक पे बैठ। चला, ठीक है, ठीक है। लाओ मुन्नी, जल्दी आवा, जल्दी करा, जल्दी करा, जल्दी आवा, जल्दी आवा, जाता बहुत, बहुत जा, जा। हमरे बड़का जात नहीं है का, हमरे बड़का जात नहीं है का? चलें तब बताई, पीछे पीछे हमहू आवत ही। सारा काम इन्हीं से कराए रहे, बस अब गोड़वे धोए बरे जाबे। जा। पंडित जी। हाँ भाई। ला गोड़ धोई। अब मोबाइल गोड़ धो जा भैया, ला धोवा भैया। हाँ। लेकिन कहत ही, बच्ची ठीक ठाक धो। हमका 10-12 दिन हो गया हवे। अरे 10-12 दिन हो गया है तो का अरे बच्ची का बताई, बुखार है, परेशान है। एस गति है, एस गति है। गंगा जल छिड़क लेत है। अब जाए कथा बच्चों के अरे पंडित, कैसे पंडित है? बढ़िया था। अरे पंडित, बतावा, 10-12 दिन तोका नहाए हो गया, पूजा कथा तू कैसे सुनावत है? गंगा जल छिड़क जाए, सुनाई दे। और पंडित जी ठीक है? हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और छोटका ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। और तबीयत पानी सही है? एकदम बढ़िया है पंडित जी, आप बतावें। का बताई, ये नहीं बड़का कथा सुनत देख पा रही। हम चला आए तो गोड़ ओड़ धोवत यहाँ तो सब तैयार कर दे, यहाँ को तो सुनाई दे। चलो ठीक है, ई दहिना गोड़ हमार अटै। हाँ? हमार दहिना गोड़। औरे बरे ना तहार रहन है, वही तहार हो गया। औरे बरे ना रहा, तब की हम सारा काम कर रहे, अब की लीप देहत, ई बरे अटे, तू हमेशा लड़त रहत। लीपे, सब जुगाड़ करे, पूजा पाठे का फूल पान सब इकट्ठा कर दिन। तब की बार हमहू करे। सुना, ए, सुना, सुना। एक गोड़ तू ले जा, एक गोड़ धोइ ले। नहीं, नहीं, दहिना हमार। अरे, हम कह दिए कि धोइ ले, तू धोइ ले। कथो को सारा को जाए पाए, बनते जाए पाए। सुना पंडित, दहिने में ज्यादा पुण्य मिलत है। अरे भैया, आशीर्वाद वो हमका हथवा देख पा, मुना बोले पा, गोड़वा में का रखा बा? पंडित, हमार बात सुनो पंडित। जब आया है, हियाँ के रहन मौजूद, सब कुछ के करे? वही रहे ना? बद बोले, कुबद ना, अगर पंडित कोई असर करता। हाँ। अच्छा सुना पंडित। अरे कबो, कबो कुछ खाए पीते का बता, असर पर नकल तो जान के हमका। खाए पीए पर मतलब ना रखा था। नहीं तो मतलब एमे का हियाँ झगड़ा करवाउबे का? अच्छा, एक गोड़ धोइ दे, एक गोड़ धोइ दे। नहीं, नहीं, हम अच्छा, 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 अच्छा। पहिले हम ही ना। कहीं जाए तो, अच्छा, चलो ठीक है, धोइ ले बस। हाँ, धोइ ले। धोइ ले, हाँ, धोइ ले। धो भाई गे। धो कहत बाबा, धोवा तू। हाँ, यहाँ दहिना गोड़ धोवे। धोवा, धोवा। पंडित जी तहार धोतियो। हाँ, हाँ, हाँ। ले। माटी तू लगा दू, हमरे माटी लगा दू। अरे राम हो। हम तोरे माटी लगा दू, हम तोरे माटी लगा दू। अरे तू माटी लगा। अरे हाँ, लगाओ भाई। अरे राम, का करती है तू सनी? लगा। ए, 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 सुना, सुना। हाँ, ना, ना, हम इहो लगा दे, इहो लगा। गोबर लगा दू मेरा गोड़े में। हाँ, ऐसे कौन लगा दे? हाँ, थोड़ा लगा दे। अरे, सब बात करती है, ए, ए, ऐसे करा। तू गोबर लगा दू। अरे, राजा, बताओ, था ना, तू मेरा गोड़े में गोबर लगा दू। सुना पंडित, सुना, जब हम कहा थे दहिना हमार अटे, तो लड़त यहाँ तब की आ रहा, देख। एक होमो का ले, काहे का पंडित, दहिना गोड़ हमाया। तू ही ले, तू ही मसान हो जा तू। पंडित, दहिना गोड़ हमाया, ये हमरा गोबर काहे लगाई? लगाए, भाई करबू, तोहरो लगाई दी। नहीं, नहीं, नहीं। गोबर लगाऊ। ए, झगड़ा नहीं करा, हमको तो सुनाओ, नहीं, नहीं, नहीं। पंडित रुका रहा, तोका बताओ, तू चुप मारे बैठा रहा, कुछ ना होए, कुछ ना होए, कुछ ना होए, बहुत कुछ। अरे, दक्षिणा उक्षिणा ना चाहिए, सुनो। No, no, अरे, राम, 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 अरे, भाई, कैसे, कैसे, अरे, राम, राम, राम। अरे, अरे, हमको जाए दे। अरे, राम, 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 राम। बैठा, पंडित, बैठा। नहीं, नहीं। अरे, हमको जाए दे, दक्षिणा उक्षिणा। पंडित, डरा जी, डरा जी, कुछ ना होई। अरे, कुछ नहीं भैया, माफ भी कर दिया, कुछ नहीं। पंडित, तू तो बहुत शोर मचाए दे है एकदम से। कांपे लागेन पंडित, तोहरा चलता। कुछ ना होई। अब ये बहुत काटत है, हम छोड़ता, हाँ, अपन, ये अपन। हमार कपड़ा नाश कर दी, ओकरे बाद पंडितों को देखा। हमार छोड़े है, देख लिया। ठीक है। हमरा गोड़ में कुल्हरी मारू हो। नहीं, कथा, कथा, कथा सुनाई बाद। हम कथा तो बाद। अरे नहीं, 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 नहीं। अरे, अरे ना। कावा, कावा, अरे जजमान, अरे जजमान, कथा उथा सुना। नहीं, नहीं, बैठो। थमा, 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 थमा। अब तो हम आइए, डरा जी। ई कौन कांपे लागेन पंडित। हाँ, देवरानी जेठानी झगड़ा ज्यादा तो अरे, गोड़वा काटे जात है, जजमान देखत है। एका देखत है हालत जजमान। भाई लपेट दू। जब देखत ही ना गोड़ हम मांगत ही, काहे भी ना जोना ना छुए देत। अरे तो का करू, काट के दिया गोड़वा ले वहिया का तू तो। जजमान हमका कुछ चाहिए भाई। दक्षिणा, दक्षिणा जौन बा, जौन बा, इहो सब ले ले। हमका जजमान कुछ चाहिए ना, हमको से जाए दे बस। हमने हमारा कुछ ना, कुछ ना, कुछ ना। अब हम आई है ना। तोहरन भरोसे ही जाने जजमान, हमारा हालत खराब किया है। का करत है? अरे देखत है, गोड़वा काटे खुला लिया। लठिया उठिया लेके मार तो रहबे ना भाई, सबे ये हम कुछ ना, हमको जाए दे। पंडित घबराए गया, हर के पंडित, ई जौन हमारा छोटकी बा ना, नहीं, बहुत गुस्सा। मान हमको जाए दे जाता है। नहीं, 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 नहीं। अरे नहीं, अरे नहीं, हमको जाए, अरे नहीं, हमको जाए, अरे हमको सब, हमको जाए, अरे नहीं, नहीं, अरे एक सब खवाई जाए, जबान अब वो नहीं, नहीं, नहीं।